अरे चली, टाइम होइ गा है, बढ़िया सजाई। आहा, लाव निकारी आज। आहा, अब चलिए यहाँ झाड़ी वाली। ओम तारा। लागत है मिर्गी पकड़ लीस का, बहुत खौसा आवत है। ए कलुआ, अरे एक ज्ञानी बाबा है अपने वहाँ बैठे हुए हैं, चलो देखा जाए कुटिया पे हन। चलो देखा जाए, फिर मिल आवा जाए अपने बाबा से। हाँ, देखा कुछ ज्ञान वान ले लिया जाए। हाँ, हाँ। सुना है बहुत पढ़े लिखे हैं। अरे तब चलो ज्ञान वान ले आवा जाए तनी। यद्दे बाबा जी बैठे ही हुए, सुनी बहुत नाम सुनी थे बाबा के, नियम के बाबा बहुत ज्ञानी बाबा है। अरे इनसे कर तो ज्ञान हम दे दी थे यार। अरे बहुत चीज कुछ सीख लिया जाए। चलो सीख लिया जाए। अरे बाबा जी, नमस्ते। नमस्ते, बताओ तुम्हें क्या दिक्कत है बच्चा? ज्ञान इतना है, सुने हैं कि बहुत तुम्हारा नाम सुनते हैं कि बाबा बहुत ज्ञानी बाबा है, वहाँ पे बैठे तो ज्ञानी तो बाबा तो है ही है बाबा। बाबा हमका ABCD बता दे, ABCD माने का होते? अरे बाबा तो का है बाबा क्या? इसी बात बच्चा। हाँ, बताइ दो ज्ञान थोड़ा, ये से का होता है, बताइए क्या होता है? ए से? हाँ। बच्चा अनपढ़ होता है बच्चा। बाबा, B से बताइए। B से बिल्कुल अनपढ़ होते बच्चा। अच्छा, और C से क्या होता है? C से चरफर अनपढ़ होते बच्चा। अब बाबा, D से बताओ। डरपोक अनपढ़ होते बच्चा। अब अनपढ़ निकल आवा। अरे बाबा जी, अरे कौन यूनिवर्सिटी से तुम पढ़ के आए हो? अरे दया फिरी, रिजल्ट भगवान भरोसे। कहा थे दाखला फ्री, भगवान भरोसे है। बाबा, हमका गणित सिखाई दो। बच्चा परेशान, हम सिखाइ देबे। जोड़ माने तो कर्जा जोड़ो, और घटाओ माने भूख घटाओ, ठीक है? हाँ, क्या होते यार भैया? अरे वही यार, जो कहा था कि कर्जा जो चढ़ेला तो वही जुड़ा ना चला जाता है। अरे हम कोनो के कर्जा ना आए थे, झोला बैठे। अरे बच्चा सुनो, और गुणा माने होते समस्या माने मुसीबत। भैया कौन मुसीबत फाट पड़ी हम लोग का? ये दादा काहे मारते यार? काहे ई मारते? बतावत है मुसीबत ना फाट पड़ी, बतावत कि ई होत। और भाग माने होते जिम्मेदारी भाग। हाँ, जिम्मेदारी, जिम्मेदारी अपनी समझाओ। जिम्मेदारी आई। हाँ, अंग्रेजी का हमको सिखाए दो, का होता है अंग्रेजी? अंग्रेजी है तो तुमका बच्चा सिखाए दे, तुम लोग सीखते ही ना तो हम का करी बताओ? हाँ, बताओ। माने गुड मॉर्निंग मतलब होता है कि सुबेरे मुर्गा बोला। जो कुकरुक्कू कहा था। हाँ, कुकरुक्कू कहा तो था। सुबह होई गवा। हाँ, सुबेर होई गा। अच्छा। बाबा, हमका कंप्यूटर सिखाई दो। बच्चा, परेशान न हो, अपने बीबी के जो नया चेहरा देखा तो वही कंप्यूटर है बच्चा। बक बक करत है। हाँ, बक बक करत तो वही कंप्यूटर है बच्चा। कंप्यूटर चलत है। वही कंप्यूटर चलत है भैया। बाबा से बढ़िया। अरे सही तो कहा थे रे। मुँह कंप्यूटर का चाचा चाचा करत, जो देखत ना है, वही हो कंप्यूटर। बार मुँह पक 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 चक्की करना चला करत तो कंप्यूटर ना तो। सही बताओ बाबा, स्कूलवा काहे तुम नहीं गए रहे हो? अरे बच्चा स्कूल गए रहे, लेकिन मास्टर नाम पूछ रहे तो नाम बताए ना, बोले तो बाहर भगाई देत रहा। गांड पलात मार के? हाँ बच्चा, वही मार के भगा देत रहा। अरे बाप रे बाप, सिखा दो सब कुछ। हमार फीस हमका देहो तब तो सिखाइबे। तुमरो फीस परत है? चार बंडल बीड़ी, 4 किलो प्याज, 3 किलो टमाटर, 2 किलो नमक और 2 किलो सेब, 2 किलो अनार। 7 किलो खा तो का? अरे वो केलवा आए जाते तो का जूस बनाए के दे, जूस। बाप रे बाप, केलवा ना छोड़ते बाबा, बताओ। अरे बाबा टिल्लू नाम है हमारा, मामूली बात थोड़ो है। चलो फिर। हाँ, तो जब इतना ज्ञान। बाबा, मुझे थोड़ा काउंटर ले चलो, बस हम ज्ञान सीखे आगे। नमन, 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 फिफ्टी दिया। अरे, तीन पत्ती आवे, तीन पत्ती आवे, बाबा का डेली आवे, आवे। ओम स्वाहा। बाबा से बढ़िया ज्ञान तो हम ही दी था यार। अरे, पता नहीं कौन बाबा, पता हुई, सुनाए आवता है गाँव में कि बहुत बड़े वाले बाबा, बहुत ज्ञानी है। बतावत है ये से नहीं अनपढ़। बतावत है गुड मॉर्निंग का तो मुर्गा बोला, ये ना का तो मुर्गा उठ, सुबेरे उठ। हाँ, और बताओ इनका मास्टरवा गांड पलात मार के भगा दी। जाओ यार।